कल्हियाँ भाई ससुरारी चला गएन, और ससुरारी गए के बाद हुआँ हमार सरहज सढ़ुआइन मेर मेर के, मेर मेर के, मेर मेर के बनाई खवाई। अब यस खाएन, यस खाएन, जैसे भूखा सियर 4-6 महीना के टूट परेन। कैसे हियाँ का बताई, हमरे एक जनी मटका है ना, उठ बैठ ना पौती, वह दाल चाउर, वह दाल चाउर, रोटी तक नसीब ना। हुआँ पूड़ी, कचौड़ी, गोझिया, सोहारी सब पाएन, धइ के टूटि परेन, खूब पेट भर के खाएन। अब खाए के बाद डकारेन, पेट सुहराएन, आएन। लेकिन हमें का लागत है कि ससुररिया वाले हमरे टोना लगाए देहें, जवन हम खूब खाएन माल, सोचे हुइयाँ कतरा खाए, देखत हाँ हाथ गोड़ सीकियस, पेट बंदूक केस वह वाला हाल, सिटकिया पहलवान केतना खाई लेई। अब खाएन त वह हमें लागत नजरिया आइ गएन। सबेरे से झाड़े झाड़े जात ही, हालत खराब यह है। चली मोटकी से कही, कुछ दवा दरमत करावे हमार। ओ झिनकू कम्मा, झिनकू कम्मा, कहाँ आहा? का भाई नर्रात है, सीधे ना आए के लगे बोली सकते हैं? हम सोची गिर गिराई गया कहूँ। हैं, झुलते चला थे। देही में जान नाई ना, हवा लाग जाए तो उड़ी जाए। हे सुना, गुस्सा ना, एक बात कही, कुछ हमार दवा दारू कराए दे। बहुत परेशान होइ गया ही, पेट बहुत झरत है, झाड़े झाड़े जात ही। दवा तो हम करा सकी थी, लेकिन जौन एकवा कहा दारू, ओका हम ना करा सकी। अब ओका कई के ना आया, ना कुछ यस ना चल पावता, कुछ वस ना चले दिए। ना, ना, और कुछ ना कई के उबे, कुछ दाय उपाय निकारा, कुछ ठीक हो जाई, हम बहुत दर्द है पेट में। पेट में दर्द काहे न रहे भैया इनके? अतना ये नादा बुआर खाए हैं। हम यह सोचत रहेन कि कहाँ के मर भोख लइके आइ गए ही, हैं? जवन चिजिया आवे भकर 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 पेलो पेल लगाए रहे, खूब ठूसे, खूब ठूसे। अब पेट मुँह दूनो चलत है। अब झिनकू का अम्मा याद है, हम अतनी मोट टाट ये आधव नाय खाएन इनका एक्को हिस्सा। अब ये हमें लागत है रसोइया न खाली कई दे हैं एक तो। लेकिन एक बात यह है, अब की हमार महतारी, बहिन, भौजाई इनके मुँह बंद कराए दिही। जवन ये कहत रहे कि तोहरे घरे वाले दमादे के आदर सत्कार नाय करते। हाँ, तो नाय करत रहे, तो नाय करत रहे, कौनो झूठ नाय कहेन, सही कहेन है। तोहरे घरे वाले नाय करत रहे। अब की काहे कहें, वह हमें पता है, वहू के कारण हमें पता है। दमाद प्यारा कब लागत है, वका हम अच्छे से जानी थी ससुरारी वालेन का। कौनो मेर गुजारा नाय ना ये मर्दे के साथे। वह सब आदर करें, तब्बो एका दिक्कत, ना करें, तब्बो दिक्कत। अब कई देहे आदर, तो कहत है, "काहे के हैं, काहे के हैं?" वह हाल ये है। आगे चले तो लाते मारे, आगे चले तो दांते काटे, पीछे चले तो लाते मारे। वही मकई बताओ काहे के हैं? एक कड़वा सच बताई भैया लोग, आज तक मोटका जात रही, हुआँ रोवत रही, बिलखत रही, साझे में रहेन तब इनका पैसा रुपया अतरा नाय दे पावत रहेन, जवन पावत रही नीक पुरान नया पहिर के चली जात रही। हर घड़ी रोना रोवत रही अम्मा, हर एक बारे में उल्टा पुल्टा बोलत रही तो डांटे बोले रहत रहेन, कभो कभो हाथो उठा रहत रहा। तो घरा वाले इनके खसा ख्यास रहत रहे। अब की गई अलगौझी के बाद त बढ़िया 2 किलो रसगुल्ला, 2 दर्जन केरा, 1 किलो सेब और सब लड़कन खातिर कपड़ा लइके गई, अपना पहिरे ओढ़े हंसत की गई पर्स भर रुपया भर के। तब अब की आदर भा जम के। आज जान ले आपो सब कि दमाद प्यारा तबे लागत है जब बिटिया हंसत खिलखिलात की नैहरे आवत ही और लदी फनी आवत ही। अब अगर बिटिया रोवत की नैहरे आई तो वही ससुररिया वाले तोहका जूता से मरिहैं। बात सही होए तो कमेंट जरूर करिहैं। हाँ, तो सच यह है, जो तू सताए रहत रहा, जब मुँह बनाए हम जात रहन, तो तोहार आदर भाव नाई करत रहे, लेकिन जो कुली तोहार हम बखनवा कई देहन और रुपयवा के बारे में बताए देहन, तरह तरह कमात है, तरह हम्मे देत है, तो घर वाले जानत है कि हमरे बिटिवा का खुश राखत हैं। अरे, उनके सबके रिश्ता तोहसे काहे का है? काहे तोहार मान जान के हैं? काहे से तू उनके बिटिया के पति आया। यह लिए बिटिया लाने तो रिश्ता है, तबे के। तो अगर ससुरारी में आदर सत्कार पावे के होए, तो आपो सब ई काम आजे से शुरू कइ दें। मेहरारू का अपने ख्याल राखें।